का रे, तैं अबहीं क उठत बाटी है, 9 बज के बाटइ है, ई उठे टाइम है? कैसे डार दिहू पतोहिए, चली गई अंदर तुरंत ही। फिर लागत वाला चली गई होए, और का करे गई? हाँ, लागत बा। का रे, केस डायरी लाग बैठी है तैं? 10 लाख के मारुति, 70,000 के स्मार्ट टीवी, 18,000 के वॉशिंग मशीन, 5 लाख के गहना। का रे, त ई कुल का हमें सुनावत है बैठ के, हाँ? पसंदा खोले बाटी। इहे एतना माँगे रहू, एतना हमार बाबू देहे हन। एहमन ई नाय लिखे बाटे, कै बजे सोई के उठे बाटे, कै बजे नाय। हमार जै बजे मन कहे, तै बजे सोई के उठब, समझू कि नाय? तब बेगिया का उठाए ले चली आई हू है? हमरे बाबू न एकरे अलावा एक सामान और देहे हन। कहेन अगर सास ससुर तोहका बिगड़ें, डांटें, बोलें, इहे बंदूक निकारू और गोली दारू। अरे पतोहू, अबे तू सोए के उठी बाटू है, आराम करा, हम जाते तोहई खातिर ना चाय वाय बना के लेके आवत ही है। बुढ़ऊ, चला चाय बनवावा। हाँ, चला।